मैं का करूं राम, मुझे झींगुर मिल गया, मैं क्या करूं राम, मुझे झींगुर मिल गया। आज बहिनी पूरा 30 साल होइ गए। आजे के उ घड़ी मनहूस दिन रहा, जौने टाइम हम्मे उ पतरकू राम मिला रहेन। बहिनी का बताई अपने जिंदगी के दुख, उ मनई पातर भले बहुत है, लेकिन वह मनई के जबान बहुत चलत है। बहिनी कबो कदार यस चिटकाए चिटकाए बोला लै कि जीव कहाला वही लागे उनका गटई दबाई दी, लेकिन का करी बहिनी, कैसे दबाई देबै? कच्चो हुए, वो पति परमेश्वर हुए, सभै कहाला। हैप्पी एनिवर्सरी बड़की भौजी। एनिवर्सरी भैनिवर्सरी तो ठीक है, लेकिन हैप्पी कौने बात का हो भैया? सबसे बड़ा जिंदगी के दुख वाला दिन है, और हमरे लगे हैप्पी सैप्पी ना करेवाई के। अरे करम फूटा रहा यह दिन हमार कि वह सुटकहवा से बियाह होइ गए, कौने करम के हुए रहिन, लेकिन हमार दादा का जने का दिया कलाक हम्मे यहीं पाट दिहिन। आ एक ठो लड़िको भय तो वहो एतना भुजंग कि लइके संगरी जात शरम लागल है। हमरे पूरे जिंदगी में कष्ट कष्ट भरा है, कौने बात का हैप्पी? कहाँ हम सुंदर गोरी चिट्टी गोल मटोल रहन, अब कहाँ वह झाड़ी अस पतर सुटकहा मनई। अरे बड़की भौजी, का पुरान बात लिहे बैठ जात हो? अरे इतना साल तोहर बियाह भय होइ गए, कम से कम आज तो खुशी मन रहो। अरे यह जन्म में तो हम ना खुशी रहबै भैया। जाओ तू अपने मेहरारू के लइके जाओ अपने कमरा में, यहो हम्मे देखे जरत ही, रोज सुबेरे टाए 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 हमसे लड़त ही, अब आज कहत ही हैप्पी एनिवर्सरी। अरे तोर मेहरिया जानत ही कि हमार अउर तोरे भैया में नाई पटत है, तबै हम्मे जरावे आवे हैप्पी सैप्पी बोलाए। ई मोटकनी बहिनी हमेशा उल्टे जबान बोला ली, ई कबो न सुधरी मोटकी भैंसिया। अब हम चली यहाँ से, ना तो ऐसे ताना टिबोली सुनावा करी। देखो देखो छोटकनू, तोहरे मलकिन भाग गई चिटिक के। जाओ जाओ, पीछे पीछे जाओ, तुहूँ जाओ। अरे बड़की भौजी, जस तू कहत हिउ, हम कहाँ जात हई? अरे जाओ जाओ जाओ, पीछे पीछे दिन भर भागत तो रहत हो तू, कौनो भौजियो तुम्हें ख्याल रहत है, खाई कि नाई खाई? आज का जनी कहाँ से तू भूले भटके चला आयो। अरे भुलाई गए वो दिन जब हम गौने आए रहन, तू 6 साल के रहो, पाल पोस के इतना बड़ा किहन, ब्याहो शादी कइ दिहन, अब कौन गर्ज रहि गए तुम्हें हमसे? अच्छा भौजी बताओ, तू का खाबू आज? जाई हम तुरंत लइके आई। अरे दइ दियो हम्मे जहर कि हम खाई लेई और निपट जाई। ले भौजी, अब तू उल्टे बतुआत हो। अरे कवन तू आज लायक हम्मे हिरंज खियाई देबो? टाइम से सब्जी रोटी तो खाए के मिलबे नाई करत, और चला है पूछे भौजी का खाबू। अरे उ तोहार मालकिन छिपकली रोए रोए तो रोटी बनावत ही। अरे दुइ रोटी हम्मे खाए के मिल जाए टाइम से, बस उतना बहुत है। हे सुनो। का हुए? देखियो, लगाई ना आवाज, यही के नाते कहत रहन हम भैया जाओ उनके पीछे पीछे जाओ। थोड़ी देर यहर वहर का भय कि बोलाइब शुरू होइ गई। अरे भौजी, कुछ काम हुई तो बुलावत हुई। हाँ हाँ, रोटी बनावे टाइम होइ गवा, रोटी बनावे क हुई, जाओ बनवाई दो, जाओ जाओ।